सेठ। का हो दादा? आई बछौआ बेचबा? अरे सारे बीएलडीसी बड़ा सारे बकचोद है का रे सारे? उ बछवा देखा तोका बकरिया सारे? हाँ, कहाँ के व्यापारी है रे? बकरी के सारे बछवा कहा था सारे बछवा हरामी। हुए, बकरी हुए बीएलडीसी, तू जानत है? अरे यही हमरे गाँव में एक जने हर जोतत है, तू बतावत है बकरी हुए है? तुम्हें सारे पता है बा कुछ? ये सारी दिने दोपहरिया में हमें चूतिया बनावत बा सार। सार बकरी कहत बा हर जोतत है। सारे इतनी बड़ी बड़ी बकरी होत ही। अरे सारे, सार पागल कइ दिए तो सार, कहत बा हर जोत। अच्छा लइ ले बछवइये, बछवइये समझ के लइ ले बकरिया हमार। हाँ, लेबे? अरे सार, ये तो जान के सार हमें का चूतिया बनावत है यार। अरे नाहीं ना खरीदब बीएलडीसी, तू आपन धरे रहा, हम तो बछवा समझ के आए रहेन, हम तो कही बछवा हुए, तू बतावत है बकरी हुए, लेकिन हम एक जना ऐसे जोतत देखे रहेन। ना खरीदबे सारे? अरे तोरा नानक दमाद से पूछ सारे, तेरी माँ का खन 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 साले। आए रहे सारे बकरी का बछवा हुए ससुर हरामी का, का चूतिया समझे है बीएलडीसी का, हमार नाम ऐसे ही पड़ा बीएलडीसी, हैं? सारे हरामी, सारे बकरी के बछवा कहा था ससुर नहीं कहे, जोतत तोरे गाँव में, तेरी माई के तू, सारे भाग जाए सारे, ना पटक के लीद निकाल लेब तोहार, कोहड़ा यस फाड़ देब सारे, जौन सूप यस मुँह लेके घूमत है ससुर। हमरे बारे में जनते ना है, पूरे मोहल्ला के बकरी हम ही चराई थे एक जून खाए पे। सारे इतना दिन होइ गया हम सारे बकरी और गोरू चरावत सारे, हमरे गाँव वाले ऐसे हमें हमरे भरोसे ना छोड़ देतीन पूरा गाँव के गोरू। सारे इतना चेला हम पाले ही ससुर, पता ही ना लागत। तू रुक सारे, रुक सारे, अब बताई तोहे सारे। सारे बकरी बछवा देखात बा सारे, ना आओ, आओ, आओ। अरे यार लागत सारे जान के, सारे के का चूतिया बनावत रहेन, जान के सारे भागे में भलाई बा। नाही तू आपन बछवा धरे रहा, मतलब बकरी आपन धरे रहा, आओ, ना आओ खरीदा। सारे, नाही, नाही। नाही, अबे, नाही, अबे। नाही। ना खरीदा। आ सारे, आओ।